एक तो अम्मा के ऊपर रिसिये लागत बा, हाँ, जाए नाई देती बा हमरे यहाँ हम्मा। ई नाई सोचत ही कि मने दमाद राम कैसो माने जाने लागे, हमरे बिटिया का तो लाव भेज दी अपने घरे दुआरे, चली जा घूम टहरी आवे। हो देखो ठानी के बैठी के बा कि बहिनी हो, ऐसा नाई जाए दिया। अब झोली तहर बूढ़ा हमसे फोन में नाई कह दिहैं कि भेज जाओ। अबे अम्मा का किया समझावे कि अपने दमद क मुँह ताक, दमदा तो कहत आवे का। हे, उहे ललका भौजी, दखिनहा भौजी आवत ही। हे ऊपर वाले, अरे हमरे लग तक भेज दियो। लाओ आज ललका भौजी, दखिनहा भौजी से कही कि अम्मा का ऐसे कुछ फुसलौती, उनका मना नाई लागत है, चली जाई टहरी आइत। बाकिर तो एक बात बा, हम छिपाइब। ई ललका भौजी, दखिनहा भौजी से ई नाई बताइब कि हमार बड़ी दुर्गति होत रहा ससुररिया में, तब अम्मा नाई भेजती बाय। इनके लोग से ई कह देब कि अम्मा कहती बा कि ये बहिनी, अभी 2-4 महीना लगनिया भर रहि जाओ, ना जाओ, 15 दिन के लिए ना डोलाओ। ए मोरी मैया, ई तो उनके लोग खेते कर जाए लागी हो। लाओ बोलाई। अरे हे ललका भौजी, दखिनहा भौजी, हे, हे। अरे तनी सुन ले हो, हियाँ आओ हे भौजी लोग। हे भौजी, हे। का हुआ बहिनी? अरे भौजी, आज ठो जरूरी बात है, सुन ले तो जाओ खेतवा। आई था। ये भाई वे, अरे इनके लोग से ई नाई बताइब कि बड़ी दुर्गति होत रहा। खाली है कह देबे कि 15 रोज करती बा बोलावत बाटा, अम्मा नाई जाए देती बा, बड़ा जरूरी काम है ससुररिया में हमार। अरे इनके लोग से बहाना मार देबी कि खाता खोलावे बा, बैंक मा पैसा जमा करे करती, और हमरे हस्बैंड कहा था चली आओ, तहार दस्तखत लागी। का बोलाई है बहिनी हमरे लोग का? अरे आओ भौजी, हियाँ आओ, पहिले लगा बैठो। हे आओ हो दखिनहा, बैठ लो तनी भरी, एक टोक सुन ले, दुख काव कहबे ही जुगुर छल्ला बहिनी। अरे बहिनी, हमरे लोग जात रहन खेते कर हो। का भा बहिनी, का बोलायु है? अरे बैठो भौजी लोग तब बताई। या मोरी मैया, अरे बात सुने में बड़ी आगे ही दखिनहा, पट्ट से हमसे पहिले बैठी गई। दादा का करी हो, गोड़वा पिरात रहा तो बैठी गए ना। का भा बहिनी, कहूँ चुंगली दुताई तो नाई सुनी दादा हमरे लोग के, तब बोलाई हो वरहन देवे का मारा। हे बहिनी, अरे चाहे जौन बात केहू का सुन ली था हो, या काने सुनी था काने निकार दी था। बहिनी चुंगली उंगली नाई कहूँ किहन है। हे बहिनी हमहू हो, हमहू दादा ई कुल हमारा आदत नाई है, एक थरिया खाई ले पची जाए और बात ना पचाए। हमहू कहूँ कुछ नाई कहे ना बहिनी। जाओ भौजी लोग, तोहरे लोग तब आपन आपन सफाई देवे लागत हूँ। मने पहिले हमार बतिया सुनो, कुल बात नाई है दादा। अरे बहिनी हाँ, अरे अब जो मा जो बैठा। अरे बहिनी डराई गन दादा कि कौनो बात सुन ली हुई यार, वहाँ तब पूछ पुछौवल करती हूँ। नाही भौजी, कुल बात नाई है। अरे एक ठो बहुत जरूरी बात है, का बताई, कैसे कही, कुछ समझ में नाई आवत है। कैसन बात हुआ बहिनी? अरे भौजी, हमरे हस्बैंड बहुत परेशान बाटैं। कहत रहे, "चली आओ, चली आओ, 15 दिन करती और बैंक मा खाता खोलई हाँ, हमरे नाव रुपया जमा करबिया बाटैं।" हाँ, तब बहिनी? तब भौजी अम्मा कहती बा, "बहिनी नाई जाए दियब।" अरे काहे दादा, 15 रोज करती तो भेजिन सकत ही। अरे भौजी लोग, अम्मा कहती बा, "लगनिया में कहूँ न जाओ, परलेउआ में तोहरे तांता नाई टूटत है, इतना मनई आवत है।" तो भौजी मने वका किया समझावे, इहो तो जरूरी है। भौजी नाई जनती हो, मने साल भर होए वाला बा, यही परले के चक्कर में रहि गयन, तो वनहू मरद हुए, वनहू का मन कहत बा कि अब आओ। या बहिनी, अरे कहाँ यस भाग दादा कि उ मेर मर्द मिले जौन माने मोहा एतना हो। अरे भैया कहत होइहैं, तो तहार मना कहत जाए का? हाँ तो है। हाँ बहिनी, बतिया तो सही है हो, साल भर नचाए जात है तुहैं आए कि नाई? अरे साल भर से इनका मरद यहाँ बूटी पारले सीखे करती छोड़े रहे, ऐसन मरद कहूँ मिली है? और के होती तो बिचवे में लिया लाई जात। अब और का? अरे भौजी, वो बहुत समझदार बाटे दुल्हा हमरिया। अरे वो कही नी कि साल के बजाय 2 साल लाग जाई, लेकिन ट्रेंड होई जाए सीख का। अरे भौजी, ट्रेंड होई गए न, दुकनियो उकनियो बढ़िया चले लाग, परलेउआ नाई जमकी गए। हाँ बहिनी, काहे नाई, जमक तो गइबे कि पूरे गउँवा में सोर है। हाँ, बढ़िया कमाई धमाई होए लाग। तो ई का बात बा, काहे नाई चाची कहत ही जाए का? अरे भौजी, मेन बतिया इहे है जौन सट्टवा बनी गए बाय, सदिया बियाह में लड़कियन सजावे का। वही नाते अम्मा कहती बा कि बहिनी नुकसान ना होए, तो हम कहेन अम्मा ऐसने डेट पर जाबी कि 15 दिन बाद ही फिर काम लागी। बिचवा मा भौजी लोग 15 दिन गैप बाय, वहमा में लड़की वड़की नाई सजावे के बा, खाली उठकर फुटकर चाहे के आए जब हवा हवा बरौनी उरौनी उखड़वावे। तो अपन थोड़े घाटे सही कहो भौजी। अरे दादा, थोड़े घाटे सही कवन है, पैसा तो आवा जावा करी। कोई बंकवा में तहार काम लागी तो दस्तखतिया कइ लेबू? अरे दादा, हेढ़ा स्कूलिया में थोड़ बहुत पढ़े रहन तो दस्तखतिया बनाए लई जाई था मंतरवा लगाए लगाए। बाकिर तो हिया भौजी, अरे तोहरे लोग का अम्मा का समझावे के परी। अइसन कौनो बहाना मारो भौजी कि अम्मा डेराई का भेज दे हम्मै। ये हमार बहिनी, अरे दादा, कवन बहाना अइसन मारे कि डेर के मारे चाची तुहें भेज दे हो? अरे हे ललका जिज्जी, एक आइडिया हम बताइत हवै, वैसा करो। कैसन हो? अरे हमार ललका जिज्जी, बड़ा बढ़िया बहाना है। अइसन करो ना कि तू चाची से कहि दियो कि दखिनहा के नैहरिया एक ठो बिटिया आए रही अपन नैहर कराए, और मर्दा बोलावे फोने मा, और नाई जाए दिहिन घरा वाले, कौनो टिन्न फुन्न होई गा रहा, तो मर्दा पानी मा बूड़ी गाए। और कहि दियो कानी कहाँ बहि के चला गा, मिलबे नहीं किहा, कौनो दूसरे ठाई बहि के चला गा, दूसरे गाँव। हे फुरे हो, तब तो चाची डेराइन जइहैं। ये हाँ भौजी, ई आइडिया बड़ा बढ़िया है। अरे हमार दखिनहा भौजी, तू तो जीव जुड़वाई दिहू दादा, बहुत खुश होई गयन। अरे भौजी, अरे अम्मा बड़ी डरपोकनी बाय, अइसन कहबू तो जुरते डेराई जाई। देख लियो, मिनट भर मा हम्मै भेजे का तैयार होई जाई। अरे हे ललका जिज्जी, अरे ढेर दिन से मर्दे छोड़ के नैहरे आई, अब मोह लागत है, का करें? हाँ, सही। ये भौजी, कवन सलाह करत हियो? अरे बहिनी, यह कहत ही कि चाची लगा फोन लगाई दियो और फोनवे से ऐसे झूठो डेरवाई दियो, सामने के सामना ना होई का कहाओ। तो लगाओ भौजी फोनवा। हाँ, हाँ भौजी, फोनवा लगाओ, फोनवा ज्यादा सही परी। अरे भौजी, हम खुलि के अम्मा से नाई कह पाइत बाटी कि वनहू नाई रह पावत, कहत चलिया, बहुत ज्यादा दिन होई गा। अब महतारी हुआ तो कहत लाज लागत है भौजी, का करी? अइसन कुछ सलटाओ कि कमवा बनी जाए, हम जाई टहरियाई। अरे बहिनी, चिंता ना करो, हमहू बियाहल थोहल हई, तहार मजबूरी समझी था। अब्बा लगाई था फोनवा चाची लगा। हे केहू जनी बोलेउ ना। हेलो, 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 हेलो। हे लागत है कहूँ फोनवा धई के चली गई। Hello, hello. हाँ, के हो, के बोलत ही बहिनी? कहाँ से लगाए हयू? अरे चाची, अरे हम ललका बोली था। हाँ, हाँ, ललका बोला, का हाल है? अरे चाची, एक ठो बात तो नाई सुनियो? अरे नाई बहिनी, नाई सुनन हो, कौन बात होई गए? अरे दादा, दखिनहा के नैहरे ई एक ठो बिटिया आए रही नैहर कराए। अरे तो ससुररिया मा टिन्न फुन्न होई गए रहा चाची। हाँ तो का भय? अरे तो मर्दा फोने फोन करे मेहररुआ का बोलावे रोज आए। हाँ तो का भय? तब महतरिया बपवा कुल बड़ा सकत भय, कहिन अबहीं नाई भेजब, टिन्न फुन्न भय रहा, लड़ाई झगड़ा भय रहा, तो कुल नाई भेजे का तैयार रहे। और मर्दा मोहात रहा बिटियावा का जौन नैहरवा आए रही। बस कुल कहिन नाई भेजब, बस मर्दा का नदी में कूदी गए। और बुढ़िया कानी कौने गाँव बही गए। अरे ओकर कौनो ठौरा ठिकाना नाई है चाची। हाय रे बपई, अरे बहिनी, तो उनका महतारी बाप गलती किहे। अरे बुढ़वा बुढ़िया नाई मोहात रहे, झगड़ा कल्ला रोज करत रहे, टिन्न फुन्न होई ग रहा, चली आए रही, नैहरे रहत रही, तो मर्दा मोहात रहा तो भेज दिया रहा बहिनी। लियाओ, अब उनका बिटिया मर्दो से गए अपने। अरे हमार चाची, उहे तो मर्दे खाते से गई। अब जाए महतारी बाप के मुँह ताक के नैहर परी रहे, अब गाँव गढ़ी नैहरे के मनई ताना मारे। अरे नाही बहिनी, सही कही हो, अइसन नाई करे के रहा, भेज दे के रहा इनके लोग का, बताओ बेचारा दमाद बहि गया है। अरे बहिनी, हम नाई सुनेन हो, कैसे सुनियो तू? अरे दखिनहा के नैहरे से दखिनहा का भौजाई फोन कइके बतावत रही कि हमरे गाँव मा अइसे कांड होई गए, तो हम कहन चाची लाओ तुहू का बताई दी। अरे नाई दादा, नीक किहू बताई दिहू। अच्छा ये चाची, हम रखी थे ना, अरे जात रहन खेते कुआर, हरियर मरचा तुराए, अरे कुल लाल लाल होई के झरी जात है, नीचे अपने गिर जात बा। तो बूढ़ा हमरे बोले लागी, कही जाओ ललका जौन जौन पाक है उठाए ला, झुरवाई दे, पीसे खाए करती हमार चाची। तो कहन तुम्हें बताई दी हलिया चलिया। आई बहिनी, तो जाओ तू खेते, जाओ बताई दियो तो नीके करी दादा, हमहू सुन लिहन। अरे बड़ी बुरी खबर है। अच्छा रखो, जल्दी में है तो रखो। हाँ, हाँ चाची रखी था। हाँ काटो बहिनी। अरे बहिनी, अरे चाची खूब डेरान हो, पक्का है, अब भैया लगे तुम्हें भेज दीहैं। अरे हमार दखिनहा भौजी बड़ा बढ़िया दिमाग लगायो। हमार बहिनी, हमार नंदुई इतना मोहात है तुम्हें तो काहे अपने नंदुई तरसाई हो? अरे भौजाई होई, ननद के कामे ना आइब तो केकरे आइब? हाँ तो है। अरे हे ललका जीजी, अरे चलो अब बात बनी के नंदी नंदुई लगे पहुँच जाई। और चलो चली खेतवा, ना देर होई जाई। ए बहिनी चली थे, दूसरे घरी मिलब। हाँ, हाँ, जाओ भौजी लोग जाओ।